बाटी। मोटकी ओका देख के कुछ गलत न समझे बहिनी लोग। अब कैसे जाई मोटकी के बताई हम? ये बहिनी लोग, एक तो हमार अम्मा ई मूड़े में बाल लगाई दी हैं, ई बरवा बहिनी अखिया पे आवत है, देखत है अखिया पे कैसा आवत है। आय, मने अम्मा हमार रंग के बरवा जवान करत ही, जवान, बुढ़ापा क जवानी हमरे छाई गा बाटै। ये बहिनी लोग, आपे सब बताओ, कैसे बताई मोटकी के, कैसे बताई कि उ गुड़ियवा हमरे छोटकुआ के मेहरारू बनी, छोटकुआ के, हमार नाई। अब पता नहीं मोटकी मानी कि हमार बतिया नाई मानी, नाई। कुछ होइ जा बहिनी, लेकिन माई के चक्कर में हम अपने मेहरारू के, अपने बेटवा के बिटिया के धोखा नाई देवाला बाटेन। हाँ, नहीं तो हमरे बिटिया बराबर है, वका लाई ही हमार मेहरारू बनावे चाहत ही, हमार मेहरारू। ऐसन होई ना देबै हम कबो। सबसे पहिले गुड़ियवा से निपटे के परी। अगर आई गई हमरे लगे, कहे लागिस बनवारी जी, बनवारी जी, तो हम काव करबै दादा, काव करबै? अगर मोटकी जदि देख लिहिस, त हमार देहिया खून दी खून, यस सुजाई, यस सुजाई कि जैसा गुब्बारा। बनवारी जी, ए बनवारी जी। अरे दादा हो दादा, शैतान कई नाव लिहन, शैतान हाजिर। आवत है इही वरी, हमरे ख्याल है, आवत ही दौड़त दौड़त। अब का होई हमार? यह बनवारी, अगर बचक बाटे मोटकी गुस्सा से ना, तब भागव, भागव यहाँ से। अरे रुका बनवारी जी, कहाँ भागत है आओ? कहाँ भागत है? रुका, नास मिटू नहीं के। ऐसे हमें देख के भागी जाबा, हम चुड़ैल हुई, चुड़ैल। देखा ही है, हमन का बियाह हुआ था, बियाह ऐसे देख देख हमें भागबा। का करी, अब का करी? अम्मा के कारण झेले के परी, झेले के। हमार त दुश्मन हमार महतरिया होई गा बाटी। यका लाइके हमरे घर में बैठाई दिया बाटी। अगर मोटकी देखी, ललकी दखिनहिया से सबे देख लिही, त जाके चुगली तुरंत मोटकी से करिहैं, तुरंत। रुका बनवारी जी, कहाँ भागत हो? हाँ? मने तुहू है भला भाई, हम्मे देख के काहे भागत? इतनी सुंदर बाटे, इतने बड़े बाप का बिटिया हुई, तब ऐसे भागी जाबो हम्मे देखी के? आ मॉडर्न साडन हयन। हम कहूँ नाई जाइत बाटे भागी के। तुहें गलतफहमी भा बाटे, हमरे मोबाइल पर फोन आए है, उहे जाइत बतुआए। अच्छा, आवा, इन खटिया बैठा, हमरे सामने बतुआ, कैसे बतुआत है? आवा, कहूँ हमें धोखा तो नहीं देत है, कौनो बिटिनी उटिनी से तो नहीं बतुआत है? अरे हमार राम, तुमसे बतुआ के हम मोटकी के धोखा देब, मोटकी के? कौनो बिटिनी त बतिया दूरी के बाटे। हमार यस कचूमड़ बनाई, यस कचूमड़ बनाई, तुहें काव। तू त फंसा के हम एक किनारे होई जाबू, बची जाबू, बची। का सोचत है बनवारी जी, का सोचत है? कुछ नहीं सोचित बाटे, बैठा, बैठा, खटिया बैठा, हम आई था। नहीं भला भाई, हम बैठब नहीं, ये आके बैठा तबे बैठब, नहीं तो हम बैठब नहीं। गजब फंसेन, कहाँ फंसेन हम? हाँ, हेलो, हाँ भैया, हाँ, नाई आ पाएन आज, घरा कुछ काम रहा। ठीक बाटे, ठीक। हाँ, और बतावो। रखा फोन, पहले बाद में बतवायो, जाने पहले खाना खाई लो, खाना। तू खाए नहीं हो खाना, हमें मालूम बाटे, मालूम। अरे ये, अरे रिश्तेदार हुआ, एक ठो रिश्तेदार। देखा ही है, भला भाई हमें रिश्तेदार बतावत हो, तोहार हुए वाली मेहरारू हुई, मेहरारू। अरे दादा, अब काव कही, अब काव कही? कहा था सार की दूसर बियाह करे जात हो, मोटका भौजी को मालूम बाटे। बनवारी जी, रखा फोनवा, रखा फोनवा, हम लोग खाई लो खाना, रखा फोनवा। ठीक बाटे भैया, रखी था फोन, बाद में लगइबे। हाँ, हाँ, ठीक बाटे। देखा गुड़िया बहिनी, हमें नाई खाए के बाटे, नाई, हमरे भूख नाई है। का भला भाई, तोहरे यहाँ मेहरारून का बहिनी कहतिन, बहिनी? आ? ई त कौनो बात नहीं भाई, तुहमें बहिनी कहि के काहे बोलावत है यार? त तुहें आखिर में कही हम तब का कही? बताई दियो गुड़िया, बताई दियो, तू ही लगता बताई दियो। अरे अभी का मॉडर्न जमाना है जानू, कहा सोना, कहा तुहू बाटे भला भाई, पुरनके जमाना के लइका ढुआवत है, ढुआवत। लागे है चुनरी मा सितारा, नाही पहिनब सरारा। या बहिनी, देखा या फल काटे हन फल, जाई दे दी बड़की जिज्जी खाई हैं, ऐसा तो बहुत कमजोर होई गई, बहुत ही ज्यादा। आप सब चैनल के सब्सक्राइब कर दिहो, वीडियो के लाइक कर दिहो, आ वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर करियो। हले हले, हम अपने हाथ से खवाई के बाटे, खा हमरे हाथ से, ठीक है? नहीं, नहीं, रहे दे गुड़िया, रहे दे, हम खाई लेब, अपने हाथे खाई लेब, तुहें नहीं जरूरत बाटे परेशान हुए के। अरे हमार दादा हो दादा, अपने हथवा से खवावत ही गुड़िया भाई, आई के देखो बड़े जने के। अरे हमार दादा, ई कवन कवन दिन देखे के मिलत बाटे हम्मे? बतावे के परी, बड़की जिज्जी का बतावे के परी। अरे हमार दादा, इतना बड़ा कांड हुआ है घर मा। ए हमार बड़की जिज्जी, तू कहाँ है यू दादा, कहाँ है यू? घर मा इतना बड़ा कांड हुआ था, तुम्हें मालूम है नहीं? खात हयो, खात हयो कि जबरदस्ती खवाई, हैं? जबरदस्ती खाए चाहत हो हमरे हाथे? तहू है रे गुड़ियावा, खाई तो बाटे है गुड़िया बहिनी, परेशान ना हो, हम खाई लिया भाई, खा। देखा ये, फिर से गुड़िया बहिनी कहे, हम तोहार बहिनी हुई बहिनी। अब देखा बहिनी लोग है, ये ना हम बहिनी ना कही त का मेहरारू कही, आय? अगर गलती से भी हमरे मुँह से मेहरारू निकरी गई, निकरी, त मटकी हमार जीते, जीते जहन्नुम कई दी हमार जिंदगिया। आवा, आवा बड़की जिज्जी, अपने आँखी देख लिया, आवा। अरे बड़की जिज्जी, हमरे घर मा कवन कवन कांड हुआ था, तुम्हें का पता? जिज्जी आओ, चलो, चलो अपने आँखी देखबू तो भरोसा करबू हमरे बाती पा, वैसे पहिले तू करबू नहीं भरोसा। अरे हमार दादा हो दादा, हमार तो दिमगवा चकराई गई जिज्जी। हम का चाहब ये हमारे बहिनी, ये बहिनी गुड़िया, हम का चाहब? हम खाना नाई खाक बाटे, हमरे भूख नाई बाटे, हमें जाई दियो। हमें देखे वाली बात का बाटे, मैं तो बहिनी बहिनी कहत हई रे। अरे जीजी, बहिनी कहत हई तब का, उहे बहिनी तोहरे कपारी बैठ जइहैं, जानियो? तू तो बहिनी बहिनी कहत हई, मने जेठ हुए, जेठ है ना, जबरदस्ती कौनो जरूरी है जेठ के खाना खवावे? हम तो कब्बो जबरदस्ती नाई किहन बड़े जने के साथे। हाँ जीजी, यह तो बात सही बाटे, हमहू तो बड़े जने लोगन के साथे नाई कबो ऐसन किहे हैं। मने ये कौनी मेर के मेहरारू बनी है, कौनी मेर के हमरे दौरी का, हाँ, हो देखई है। कही तो बाटे बनवारी जी, खाई लियो, खाए ना जब हम पटकब तुहे, आ तब खवाइबे। का चाहत हो? पटक के खाए चाहत हो? पटकुआवे चाहत हो हमसे अपने आप का? अजरिया जाए कहाँ फंसी गयन। देखा, हमें भूख उख नाई बाटे, हमें ना खाना खवावा। हमें जब खाना तू खवाइबू तो सब गलत समझिहैं, गलत। यमा गलत समझे वाली बात का बाटे? हम तो तहार या बहिनी, तू गलत समझत हू, गलत, तुहे गलतफहमी होई गा है। और नहीं तो का, हमरे झिनकुआ के पापा के बेटा ना समझत ही, बेटा ना, तो हमरे दौरू के छोड़ के हमरे झिनकुआ के पापा के नहीं लाइन मारे ला पियान है। जीजी, हमो कैसा लागत बाटे कि छोटकू के छोड़ी के आ देखा बड़े जने पे लाइन मारत है ई बिटिनिया। अरे बसंतिया चंपा कलिया, अब का होई रे, का होई? अगर मोटकी गलत सलत समझिस, त जान जाई जान बनवारी का काल आई आज। अरे अम्मा, गलत सलत समझे कहा था ये, आज बनवारी भैया के ना मुंगरा भिड़ा पीठी पा, त हमहू चंपा कली नाई। हे अम्मा, अम्मा रे, अब बतिया ढेर आगे बढ़े, वसे पहिले त कुछ कर, कर कुछ। लेकिन अम्मा, हमरे इतना काहे डराइत बाटे? ई त छोटकू भैया के दुल्हनिया हुए ना, छोटकू भैया का। नाही, पैसवा के लालच में आई का बनवरिया का बलि का बकरा हम बनाई दिया बाटेन, तबे त बरवा रवा रंगे हैं, देखात नहीं है तन्हनी का। ये अम्मा, तू बनवारी भैया का बलि का बकरा त बनाई दियो है, लेकिन ओके संहरी संहरी तू अपने गोड़े कोल्हाड़ी मार लियो है, कोल्हाड़ी। हम तो कहबे कोल्हाड़ी पर गोड़ मार लियो है। जानत हयू ना मोटकी कौनी किस्म का है, जानत हयू ना? अम्मा, जहिया मोटकी जान पाई ना कि बनवारी भैया के बरवा रंग के तू ले गेरी बिटिनी देखावे, तहिया तोरे संगरी संगरी हमन के सामत आई। अरे दादा, उ कुल तो हमहू जानित बाटे रे, उ कुल बाद में सोचो, बाद में। सबसे पहिले ई देखाओ कि मोटकी का सोचत ही, का सोचत ही, गलत सोचत ही कि सही सोचत ही। मोटकी गलत सोचे, सही सोचे, अगर मोटकी सही सोची ना तो ललकी दखिनहिया हई कान भरे खरती। जान जाए अम्मा, जान जाए, तोहरे पलानी के चौपट ना कई दिए ना रे, तो हमरो नाव चंपा कली नाई। का हो बड़की जीजी, कोनो एक्शन ऑप्शन नाई एक बाटे का? नाही, कौन जरूरी बाटे बिटिनिया के परेशान करे का? रहाई दे रहाई, हम भीतरी भीतरी झिनकुआ के बप्पा से पूछ लिया बाय कि काव काव ये करत हई। ए जीजी, कई लिया, कई लिया बड़े जने काबू में न जानत नाई बाटी, जवन हुआ था तवन बहुत ही गलत हुआ था जीजी, बहुत ही गलत। का मुनुर मुनुर बोलत हई, हमरे त कुछ सुनाते नाई बाटे। आय, ये नरे मुनमुनई होत रही, मछियन खतन भिनिर भिनिर कई दी है, बस होई गया ननी के काम। ये अम्मा ते बुढ़ाई गए, अब तोरे नाई सुनाई, ते बुढ़ाई गए ना तो तोर कनौ कमजोर होई गया है। खाते हो नाई हो ये बनवारी जी, खाते हो नाई? का चाहत, तेल लगवावे चाहत हो हमसे, तेल लगवावे चाहत हो? देखा बहिनी, बहिनी गुड़िया, तू हमें काहे परेशान करत, हमरे पीछे काहे तू पड़ी हाउ? यहाँ लियो, यहाँ बनवारी जी भुलाई गयो, तहार हुए वाली मेहरारू हुई, तू भुलाई गयो। राम, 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 राम। देखो, केहू और से ना कह दियो, नहीं जानत नहीं बाटी। तोहरे संगरी संगरी हमरा सामत आई। यहाँ लियो, मने केहू कौनो डर परा बाटे, ना तुहे केहू के डर, ना हम्मे केहू के डर। तू जानत नहीं बाटे, हमार बाप बहुत अमीर है, अमीर। क्या हमरे तोहरे बीच में आई, सब कई देख लिया, बस सब कई जाने। ए जीजी, जीजी हो, आई गा भैंसिया पानी मा। अरे जीजी, ई तो कहा था हम अमीर बाटे, अगर हमरे तोहरे बीच में केहू आई ना, तो हम सब कई देख लियब। जाओ जीजी, जाओ, होई गा तोहरे सौतिनी के जुगाड़। पर मरबा करब अब्बे तुम्हें घुघुटा हम, तू हो हई वैसन वैसन बात बोल ढारत आयु। मने बड़की जीजी के तनिका फिकिर चिंता नहीं है तुम्हें? फिकिर चिंता है तबे तो कही तो बाटे जीजी। अब बहिन बहिनी बनी, बहिनी बाद में सौतिन बनत ना, देर नहीं लागी जीजी, देर नहीं लागी। करब, बड़े जने करब काबू में, समझाई दे, चाहे मारे के पड़े, चाहे गरियावे के पड़े, आ चाहे डांटे के पड़े, चाहे चार फटकार लगावे के पड़े, लेकिन बड़े जने के समझावा कि वैसे दूर रहे, दूर। हाँ, ई तो हमहू सोचित बाटे, बहुत चिबिक के बैठे जानत हईन, बहुत चिबिक के बैठे जानत हईन, छोटके भाई के मेहररुआ के संगरिया, या ना तो हम छोड़े वाली नहीं हन, बिहान मिल जाई हम, तो जान जाई है फिर। ये हमारी जीजी नेक काम में देर कैसे? आई जीजी, देर कैसन? आ जाए।